कहो बड़की जीजी, यह जिंदगी मा कहियो अपने लोग का फुर्सत मिली कि ना मिली जीजी? अरे बहिनी, अब हम कही त अब कहबू कि जीजी मोटान ही, काम नाई कर पावती, बहाना हेरत ही आराम करे का। तुहीं कहत ही, कचाय गयो काम करत करत का, ललका? अब हम चुपचाप ही खड़ी रही, देखी हमार दुताई चुगलाई त नाई बतुआती ही दोनों जनी। कचाए के बतिया जाए दे जीजी, कौनो त्योहार आवत है, फुर्सत नाई। हमार त मना कहत है चली जाई नैहरे जीजी, सावन आइ गे जानियो, जियरा झटर झटर करत है, कहिया चली जाई, कहिया चली जाई। इहै खेते का काम खतम कइ लियो हाली हाली, हमरो मन कहत है नैहर जाए का, पंचमी आवत बाटे। हाँ, हाँ, जीजी, चलक होई नैहरे, तू हमरे नैहरे चलो या तो, या तो हम तोहरे नैहरे चलब। दोनों तीनों जनी इकट्ठा में जावा जाई, एक जनी के नैहरे, खूब झूला झूला जाई वहीं। हाँ रे ललकी, सही कहे। चले पुरवाई घटा घन छाई, बागों में आई बहार, राधा झूल रही कान्हा संग में। घर आंगन में मस्त सावन में, सखियाँ गाए मल्हार राधा। घर आंगन में मस्त सावन में, सखियाँ गाए मल्हार राधा, झूल रही कान्हा संग में। आइ गे दखिनाही नाश्ता पानी लइके। चले पुरवाई घटा घोर छाई, नैहरे में आई बहार जीजी, झूल रही सखियन संग में। अच्छा जीजी हो, आओ नाश्ता पानी कइ लो, ओकरे बाद मा नैहर जाओ, झूला झूलो। हाँ, ला बहिनी, ला कुछ खावा पिया जाए, भूख बड़ी तगड़ी लागी है। अरे दखिनहिया, आज काव काव बनाए डारे तैं? अरे हमार जिज्जी, आम खाओ आम, गुठली ना गिनो जिज्जी हो। आहा, अमवा लाही दखिनहिया, ला ला बहिनी, कहाँ अमवा रखे ही? अरे जिज्जी, दखिनहिया कहे मतलब बाटे कि खाओ खाना, और ओका पता ना लगाओ कि का हुए, का ना हुए, खाओ, स्वाद बढ़िया हुए, पेट भरे, बस। हेलो, हेलो, के बोलत हियो? ऐसे तू नाई पहिचनबू ए दुलहिन, ऐसे नाई पहिचनबू। भतारे के लगे गयू, बदलि गयू। कहाँ हमार परछइया देखि के तू चीन्ह लियत रहिउ कि के हुए पिछुआरे से। अब अवजिया नाई पहिचनतिउ। अरे हमार भौजी, तू गरियायो हम्मा, तब्बा हम जान गए कि हमार भौजाई बोलत ही। और भौजी, हाल चाल बताओ। हाल चाल तो सब ठीक है, यह हम कुछ कहा चाहत रहन ना, अब कहबू छुट्टिए नाई है। अरे नाई नाई भौजी, कहा जान कहा के हुए ना, यह कि खाना खा जात रहन त खावा करित है, बतियावा करित है। बताओ जान बतावे के हुए। हाँ, अब कहा से बात करे भरे हम्मा छुट्टी नाई है, छुट्टी है। त हम इहे बतुआवे रहन ना बहिनी कि जौन वादा किहे रहन तुहका दिए का, तौन हम ले आए हन तुहे खाती। आओ, आओ लइका जाओ। अरे रे हमारी मैया, का कहू हमार भौजी, का कहू? फिर से कहो, फिर से कहो भौजी। अरे बहिनी, तू भतीजवा के मुड़ना अपने मुर्रवा मांगत रही, तन मुर्रवा ला के बांध दिहन। आओ लइका जाओ अपन मुर्रवा। अरे रे हमारी मैया, हे ललकी दखिनहिया सुन ले, हम बहुत निहाल होइ गई आज। हमरे भतीजा मुड़नवा रहा ना, त हम कहे रहन कि भौजी हम मुर्रा भैंस लेबे, मुर्रा। ए भौजी, हमरे भैंसिया ले आई मुर्रवा हमरे खाती। उहे कहती है कि आओ बहिनी अपन मुर्रवा लइके जाओ। अरे दादा, हम तो निहाल होइ गएन। अरे रे मोरी मैया, जा कहूँ बड़की जिज्जी मुर्रा भैंस घरे ले आई ना, ए त और उताना चलिहे, सीधा चलबे ना करिहे। हमरन के कउनो गिनतिये ना रह जाई। हमेशा बोलिहे, "हमार भैंस, हमार मुर्रा, हमार भैंस, हमार मुर्रा, हमरे मुर्रा के दूध", सब जने खात पियत हैं। ताना मार मार के अघवाए देहे, अघवाए। रे मोरी मैया, तना काम बूत हम करित है, कुलिन घरन का बनाइत खियाइत है। हमार एक्को बार केउ नाव नाई लेतिन कि हाँ, दखिनहिया कुछ काम करत ही। अच्छा, कहूँ बड़की जिज्जी मुर्रा भैंस लाए के बांध दीन नैहरे से लइके आई, तब तो दादा एनका त बढ़ि जाई, गुमान बढ़ि जाई। ओहो, जिए न मिली घर मा जिए। ए भौजी, तू हमार रास्ता ताका, बस हम अइता हई, अइता हई, पहुँच जाबे 1-2 घंटा मा। हाँ, आओ बहिनी, आओ। चले पुरवाई, भैंस मुर्रा आई। चले पुरवाई, भैंस मुर्रा आई, दूधन की बही है धार रामा, मोटकी नहाई दूधन मा। जाती हो? हमहीं अकेले थोड़ू ना जाब, तहरे दूनो जनी का लाई चलब। अब इतना दमदार मोटी तगड़ी मुर्रा भैंस दलदलौआ, तो हम अकेले थोड़ी ना लइके आ पाइबो नैहरे से। दूनो जनी तहरा चला हमरे साथे, चला, चला। अरे जिज्जी, तू चली जाओ, हम निराइ ली धनवा जिज्जी। निरावा उरावा के मारा ग्वाली, है नहीं तो हम अकेला ला पाइब ना मुर्रा भैंस। तोहरे लोग का नहीं खाए के बाटे दूध दही का? चला, चला दूनो जनी हमरे साथे चला, नहीं तो हम अकेले लइके आइब ना, त एक बून ना आँखी देखाइब तोहरे लोग का, एक बून दूध ना आँखी देखाइब। अच्छा तो चला जीजी। ए जीजी, कौनो सवारी साधन करबू जीजी कि पैदल दबाए देबू? अरे, अरे, देख रही, आ, देखी त कुछ मिली एम्पू टेम्पू, रिक्शा, रिक्शा, वह कह लिया जाए, जने जल्दी पहुंचा जाए। अरे, हे, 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 कहाँ माई लोग, कहाँ जाती हो? अरे अम्मा, तीनों जनी ना जावा जाता अपने नैहरे, मतलब हमरे नैहरे जाती हैं ना, दोनों जनी हम जाइत अपने नैहरे। अम्मा हो, नाराज ना हो, काल चाहे परसों आ जाबे तीनों जनी। अच्छा, त अपने अपने मन का होइ गए हो तीनों जनी, नाई? यह घर मा हमार कौनो आइलू नाई है, हम रही कि नाई रही, हन त कौनो मतलब नाई, नाई हन त कौनो मतलब नाई। एक बार भी नाई पूछू कि बुढ़िया से पूछ ले कि अम्मा हो जाई कि ना जाई नैहरवा। अरे अम्मा, कुछ फायदा हुए के रहते त का पूछे, चट्ट से उठा पट्ट से चला जाए। हाँ, बहुत बड़ा फायदा हुए वाला है अम्मा हमरन का। कवन कुबियर का खजाना तहरे हाथ लागी गा मटकना? आ, अतरा उतान भई हो, अपनौ जाती हो, पछे नना दूनो का बलाए जाती हो। अब घर का टहल के करी? आ, एक रोटी के बनाई खियाई? हमरे बस का नाय ना चूल्हा चौकी बारे कहिया। ए अम्मा, मान जा, नाराज ना हो, जाइत ही मुर्रा हाँके, त इन्हन का बलाए जाइत ही ना, अकेले हमका थामे ना पाइब, कहूँ ऐसी भागी, कहूँ ऐसी भागी। अब इतना हेवी भैंस मुर्रा, त अपने भतीजना के हम मुड़ना में पाए रहन, वादा रहा अम्मा हो, वादा, त वादा पूरा करत हिन हमरे भौजी, बलाए नहीं फोन कई के, त उहे जाइत है ना, जाबे ना, त गुलप पकाई दे हैं, कहिए कि ना आयु त का करी, आ? त जाई अपन हकवा हम ले आई। अरे त ये मटकी, त अकेले चली जाते, इन्हन दोनों का करे लई जाते हैं, के टहलिया करी घरा का? तरे अकिलिया में भूसा भरा है, ये हमियर का भेजा तोर खराब है गा। आ? हाँके वाली बात रही, वहाँ से केहू के बलाए ले आवती हो, कि हाँकत ले आओ नुबकुआए दियात। अरे अम्मा, हम रिसक नाई लिया चाही, तब वहाँ से केहू ना मिलाए। आ, केहू ना मिले, तब हमार मुर्रवा यहाँ तक अइबा ना करे। त अम्मा हो, हमार बतिया समझे कोशिश करो। जाए दे, जाए दे हमरे तीनों मिली का। हाँ अम्मा, जाए दे, जाए दे, ना होई त कल्हिये लौटि आवा जाए तीनों जनी। एक्का टाइम का बात बाटे, खाना बना के रखा है, सांझी के उहे खाए लिहियो। जा मटकना हथियो, अपने मन का तो तू हइये ही हो। यह कुलरिया का गवा बैठ जात, राम जाने जियरा जुड़ाए जात है। बहुत बढ़िया ठंड लागत है। हाँ, भौजी हमरे हवा खाते। भौजी, आ भौजी। अरे हमार बहिनी आ गई, आओ, आओ, गठरी उतारा, बैठा, हवा खाओ बढ़िया मस्त। अरे बहिनी, हम तो जाने साँझी भरे में बनाई के जाने काली आओ, तो आके पहुँच गई, आज के आज है। अरे भौजी, अब कहे मुर्रवा ले जाओ, आओ हाँकि के, तो हमरे मचिगा खलबली। हम काल कैसे आ सकते हैं? आ संझा भर हम कैसे आ सकते? यही खेते रहा ना, खेते से नहीं उठे ना, झट से घरे पहुँचे ना, तीनों मिली। आ लगे अपन झोरा झंडी गठरी मठरी उठाए लिया, चल दिया कि चल अब नैहरवा बैठ के, पहुँच के पानी वानी पिया जाई, खावा पिया जाई। अरे बहिनी, अभी है तो गलती के फोन नाई के कि हाँ आई ताई, आज हम कुछ बनाई बनाई के हन। उ काहे ना, आलू का कचालू बनाए रहन सुबेरवा, त दोनों लड़कवा खाइन, आ ओनहु खाइन, भैया तहरे, आ तिनची हमहू खान, अभी बनाए ना नाई। अरे कौनो नाई भौजी, उहे अलुआ छौंके उहे खा लिया जाई कचलुआ। अब बहिनी कचलुआ चलुआ नाई बाटे, फिर कुछ बनाई सांझी भरे में, तही लगे खायो। हाँ? अरे मोरी मैया, बड़की जीजी खाहू नाई दी, खेतवा में हमरन का तू आए रही, आ कहीं चलो वहीं खाओ है, देखो, इनके तो सर्वसून बाटे, कुछ खाही पिए वाला नाई है। और कहा ललका जीजी, हमरे तो भूख लागे, बहुत तेज भूख लागी है। ए भौजी, खाना पानी कौनो चिंता नाई ना, हाँ, दो एक दिन खाना ना मिले चली जाई। चला भौजी, हमें अपन मुर्रावा दिखाओ। ये बहिनी का है ना कि उहे दौरान में रहि गएन कि अपने ननदिया खट्टी मुर्रवा हियरी लाई, हियरी लाई। आज कम से कम 10 वस रोज से कहूँ वह गाँव, कहूँ वह गाँव, कहूँ वह बाजार, कहूँ वह बाजार दौरी त है और नाई पान बहिनी। यही भैंस के पीछे हमार खेती बाड़ी बिलाई गए। धाने में है ना, मारे खर के, मारे खर के पियला परा है। त हम का कहत रहन ना कि अब आइ गयू है, त निरवाइ लो बहिनी धनवा हमार, तिनची हमहू फफराइ जाई, फुर्सत पाइ जाई, त वही लागे, यक्का रोज लागी दुइये निरावत, तब वही लागे जायो। ए भौजी, हम ये धान निरावे आन है कि आपन हम मुर्रा आन है, जौन वादा केहे जौन पूरा करो, हाँ। कहू रहा कि मुर्रा देबे त लाओ दियो, हम लेके जाई पगहा पकड़ के। ये बहिनी, हम तहार कहा मानेन, 15 रोज से काज करित है, खेती बाड़ी नाई कर पान। अगाँव अगाँव, बाजार बाजार दौड़ित है, तब लगे बढ़िया मस्त मुर्रा भैंस तो खट्टी खरीद के लायन है। कीमतिया जानत हो केतना बाटे? पूरे 1 लाख का भैंस ही, पूरे 1 लाख का। अरे रे मोरी मैया, पूरा 1 लाख का भैंस बड़की जिज्जी पाए जइहैं। होई भाई कीमत होई, महंगा नहीं भैंस मुर्रा तौने पर। हाय रे मोरी मैया, का कहत हो भौजी, 1 लाख रुपया का मुर्रा हुए? हाँ बहिनी हाँ, त वही नाता त कहित है कि चलो खेतवा हमार निरवाइ दे। अब तीन का तीन जनी बाटियो, त केत्ती घरी लागी, 4-5 बीघा खेत बाटे खाली। हाँ? अरे दादा रे दादा, ई बड़की जिज्जी के भौजाई मार ढराई हमरन का, मार ढराई काम कराए कराए। चला भौजी, कौनो नाई, हमरे तीन जनी हैं, निराय दिया जाए, तोहे परेशान होए कौनो जरूरत नाई ना। हाँ, आपन घर हुए, निरवाय देबो ना लौकी दखिनहिया? हाँ, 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 जिज्जी, काहे नाई? त ठीक बाटे बहिनी, चलो वह सड़किया पकड़ के चला, अही खुरपी रखा बाटे खेतवा, चलो निराव चल के, हम दाना पानी लेके आइत है वही खेतवा। जा जीजी, जौन कहा है, जौन गौरा छोड़िन घाट हुआ आए, गहनवे लाग। हम जतने भाग रहन कि खेते न जाए परे, निरावे न परे, घर मा काम करत रहन, खा पानी बनावत रहन, कि बहरे जाब तो ऐसे करिया है, हम और करिया है जाब। त ही आइन दुपहरिया में जीजी हमरन का बलाग लेके आई। अरे बहिनी, सारा दुख दूर होइ जाई, सारा पैसा वसूल होइ जाई, जैसे एक बाल्टी मुर्रा के दूध पीऊ तैसे। ए जीजी, इतना घमंड ना देखाओ, इतना उतान ना हो जीजी, पता नहीं मुर्रा दे है त दुआ वैसे उल्लू बनावत हैं। कहू अगर परछइया देखाइन तो का कि है खड़ी बाटी, वैसे आवा गा है, बाकी खुटा पर तो कौनो जानवर नहीं देखाते हैं। तो बड़ी इरखही हो, बड़ी खौरियबी है हो। हाँ, इतना मस्त भैंस ऐसे के रास्ता में थोड़ी ना बांध दी कि चाहे जे हुए आओ जाओ, देखो नजर तो ना मारो। हमार भौजाई बहुत चालाक ही, बहुत। वाड़े लुकवा के वसरिया में बांधे हुई, घर के वसरिया में भैंसिया का। हे जीजी, चाहे तू खुश रहा, चाहे नाराज रहा, जौन बात तौन हम भड़ाक से कहे दीत है। हाँ, हाँ, बोल रे, का कहबी, का कहबी? यह है कि जीजी हो, भैंस ना तुहे पड़वा मिल जाई, अब पड़वा भैंस दी है। कहूँ भैंस ना बगिया में देखाए, ना हौदी पे देखाए, ना चन्नी पे देखाए, ना खूंटा पे, यहाँ दुआरे पे देखाए, कहाँ बांधे बाटिन? हमें लागत है ना कि तुमका धुआखा से बलाई लिहिन, धुआखा से कि आओ हमार धान निरवाई दे, काम कराई लियो। कैसे तू हमरे भौजी के बारे में ऐसा बोलत हो, आ? हमार भौजी तहरन के भौजाई मेर नाई, हमार भौजाई बहुत नीक ही, बहुत। हाँ, नहीं तो। इतना नीक ही हमार भौजाई ना कि कभो भी हम आइत है, चाहे जौन चीज देखब, अपने मर्जी से उठाए ले जाब, कुछ भी नहीं बोलती हैं। ऐसे कलत्तरवे कलत्तर साबुन हमार भैया शहरवा से लेके आवत है, चाहे बंडलवे बंडल साबुन उठाए लाई, शैम्पू उठाए लाई, आ ई का कहत है, गमकौआ तेलवा उठाए लाई, आ चाहे सेंट उठाए लाई, लाली, काजर, पाउडर, जौने देखब, जौने उठाए उठाए अपने बैग में धइ ले। कहबे, "भौजी, हम एका घरे ले जाबे।" एको दाई नाई मन मरतिन, कहती, "बहिनी, ले जाओ, ले जाओ बहिनी।" आ तू ऐसन बात करत ही हमरे भौजाई के बारे में, हमरा बहुत तेज गुस्सा लागत है। त ये हमार जीजी एक काम करो ना, चलो एक दिन का खट्टी घर का चली, अब आज कह दो भैंसिया हाँक दिए, ओकरे बाद आवा जाई त धनवा निरुआई दिया जाई, बहना भे लौट आवा जाई जीजी हो। दिया खाओ पगली के, अबहीं ओकरे मन मा शंका है। चलो ठीक है, चलो ठीक है, ई लागे चला जाता है घर का। कह दे भौजी है, बढ़िया से बर विदाई करा हमरे तीन जनी के। हाँ, जौने नहु सब सोचे कि हाँ, जीजी के नैहरवा से विदा होइके आयन है। ओ भौजी, आ हमार भौजाई कहाँ बाटी? अरे बहिनी, बहुत हाली आए गए। 5 बीघा निरावे के रहा, पाँचो खतम होइ गवा का? तीनों जनी एकदम से उ बनी ही रोबोट, रोबोट, दनादन काम कइ ढारी। नाही भौजी, अभी निराय नाई गा है। ला हम अपन मुर्रवा ले जाई, हाँकि के घरे का आई ना, तब वही लागे, कई कई आई, तह लागे निरवाई दे भौजी। इनके दुनो जनी जब बाटी हमरे जेठनिए देवरनिए ना, इन्हन के विश्वास नाई परत है कि हाँ, मुर्रा भैंस पाहन अपने नैहरे। तब भौजी तनी भैंसिया का देखाई देता, कितना मस्त भैंसी, 1 लाख रुपया लागत है, लाजवाब होई हमार भैंसिया, ऐसे तैसे थोड़ी ना। अरे उ का बात है ना बहिनी, कि अबहीं आज तुहें तो हम जाए न दियब, हमार धनवा जलिक निरुआए न देबू, जलिक तो जाए न दियब। आ दूसर बात कि भैंसिया के लाए रहे किस्त पर कलिया, अब किस्तिया आज नाई भरी ना बहिनी, भिनौखवे भैंसिया खुअली लई गए। ता बहिनी हो, भैंसिया मुर्रवा ता चली गए खुटवे पर से। हाँ, है नाई हमरे पसवा। एक काम करो ना कि इस साल भर के बाटे पड़वा, पड़वा तू लेह जाओ। आ तोहरे देवरनियन का ना एक ठू मुर्गा दई दीत है, और नहीं बकरी लेह जाए, बकरा। अरे ये हमार बड़की जिज्जी, सारा लालच, सारा उम्मीद प ता पानी फेर दिही भौजाई, पानी। हाँ हो जिज्जी, अब का मुँह लगाए के घरे जाबू, छूछे हाथे जाबू, अम्मा काऊ कहिहैं? अरे नाही बहिनी, छुच्छे हाथे काहे जाबू? हमार नंदिया ही पड़वा लई लिहे, आ तहरे दुनो जनी ना, चाहे एक ठू बकरा लई लिया, चाहे एक ठू मुर्गा लई लिया। जाओ हमार भौजाई, यह मेर के तू बदलू ठहरियो, पलटू ठहरियो, अपने बतिये से तू यह मेर के पलट गयू। कहू रहा कि बच्ची हो, हम दियब तुहे मुर्रवा, चाहे जहाँ से चाहे जवन मेर के, त तू यह मेर के पलट गयू अपने जबान से, आ? हे बहिनी, एमा उल्टा पुल्टा वाली कौन बात बाटे, आ? अब लाख रुपया नाई जुहा पान, त हाँकि लई गवा, त हम देत है, छुच्छे त तुमका भेजित नाई है, पड़उआ ले जाओ, पड़उआ, आ? पड़उआ ले जाओ।